हमरे दुलहिन तैयार होइ गई हैं। तैयार होइ गया, मतलब दूसर लावे बिना तैयार होइ गई यार। नहीं यार, बतिया यार, तू मारा ना कंफ्यूज कर देला, हमार बतिया ना सुने के राजी है तू। नहीं, सुनावा, वैसे तू कहते ही है। कपड़ा उपड़ा पहरे एकदम फिट यहाँ, हम एकदम सेट है, तैयार है, ससुरारी जाते ही हम। और रही बात का हो? का हो? सब कहा थे कि नई होली, हाँ। नई होली मतलब नैहरे में करे के चाही। हाँ, नैहरे में तो करे के चाही। तो बेटवा खर्चा बर्चा रहन नाही, हाँ। उहे आज तोहरी तलाश में चले हैं। 400-600 रुपया, 200-400-500 हो तो दे देते। अच्छा। रहे दे अबे, रंग ना लगाओ, होली अबे ना आया बा, माना करबे, कतो जात है तैयार होई के। अरे कहाँ जात है तैयार होई के? हम कहा तैयार हियाँ होता, हमरो लगा देंगे, कौन है हम सारे लगावत हैं? अरे यार, नहीं, बाबू के हमरे जौन दुइ ठे लड़कियों आए हैं। अच्छा, मतलब तोहार भाई हुआ है? भाई देखा, हम भाई उनका ना मानी, बता देते तो का। अरे कैसे ना मानता यार, तू बता बैठा है यार। बाप के बाप मान लेता है, ओकरे बाद जौन माई के माई मान लेता है, उनके जौन लड़का उनका भाई ना मनबे। अरे बड़ा उजड्डी है यार, बताओ अबे होली 5-6 दिन पड़ा है, बहिने सारे बाल्टी घोर घोर रंग लग खेलत हैं। उजड्डी न होतन कैसे हियाँ आउतन? अब तू मजा लेता है। मजा ना लेते, हम कहते ससुरारी होली खेले ना जाता। का यार फर्जी बात करत है तू, जले प नमक छिड़कत है, ससुरारी है ये ना, ना कहाँ से होली खेले जा? पागल है का, अपने बाबू के ससुररिया? अरे यार ना जाते हम कतो हम। अच्छा तोरे बाबू जाते हुइहैं यार। जा पूछ ले, का हम उनसे पूछत ही? का करो उनसे हम पूछे जाब, हमार कौन इतना गर्जी है यार, तू बात करत है हुआ है। सब तोहरे वजह से भवा, तोहरे सबके। देखा फालतू ना बोला, अबे खवाए ना गुरु, बता देता ही। अरे वही व्यवस्था में जात रहे, आज जौन अटे जात रहे ना, कार्ड छपवावे बिना कहा है। अरे कार्ड ओर्ड जिन छपवावा, वैसे हमका कह दे, हम वगैरह नियुक्त दिए, कहा सारे दो चार छह 10 गाँव। हाँ, ये लागे यार, लुटवाइन पे सबको लागे यार। ले एक फर्जी उनका जौन अटे घर में बैठाए दे सबके, हम यही ताई तोका सबका पंचायत करे, कम से कम समझबे। का समझी बे? बहुत दिन होइ रहा नेवता खाए, हैं? हम कहे कि जौन आटा मिल जाए। हाँ, ले आके बैठा है हमरे खोपड़ी बड़की माई हमरी। हम काहे बैठा दिन, तो बाप बैठा हुआ, हम काहे बैठा यार? वो कहते ही हो। का? हम तो कहते जैसे 8-10 गाँव नेउत दे बस। हाँ। और बस वही क्या है, सबके खाए ली। नहीं, देखा जौन कितना कह रहे, 20 मन कह रहे ना। हाँ। 20 मना का वही हिसाब नेउता ही पड़े यार, अब वही ना लागे, वो मा भाई दक्षिणवो दे पड़े ना लास्ट मा। तो दक्षिणा कैसे लेबे तू? अरे यार, दे देबे 100-100, 50-50, तो खुशी रहे हमरे से के अंदर। फिर अगर तोहरे बाबू के दूसर मेहरारू लइहे, तो ना दिक्कत रहे यार। का चाहता तू, बुढ़ाई दा मेहरारू के ढोवे, और हमार जुगाड़ न लगावे का तब? तोहार जुगाड़ का लगावे का? तू ऐसे देखे जाओ नाटक कौनो इधर उधर भगाई लाया, तू करा बैठकी, और का, जब बैठकी न कही के तुसे पार पावत, आज यही कही जावा, फिर बियाह होई जे। एक बात बताई, ढेर चबाए के ना बोला, देखे जवन बारात लई जाब ना, जवन बारात देखबे कि उस तरह बारात न लई जावई। हाँ, उस तरह बारात उहे मतलब आ सबके गाड़ी घोड़ा जात माल तो साइकिल ही जाए, बस इतना ही रहे। तोहरे मुँह ने लागे बेकार है। जाते बता देते भाई, 500 कार्ड छपवाओ बस, ओसी ज्यादा ना छपवाओ। और बांटब कितना? 50 ठे। ठीक है, बेइज्जती कराया, हमका का करे का है? कौन इज्जतिये बची है अब, जौन बेइज्जती कराऊ हम। हाँ बे, इज्जतिया से बात याद आ गया, और जौन हाँ वो सुखाई। हाँ। असल में यार हमसे कहत रहन कहो प्रेम में जौन हो यहाँ बाबू। हाँ। उन दूसर मेहरारू लाइन का, तो हम कहे हाँ, कहे यार कुल मिलाए के मेहरारू तो लाए लेहन, लेकिन प्रेमुआ जौन है ना, हमका लागत है उसार ओहू के नीयत खराब है। ए, फर्जी ना बोला, बता देते कितना नीयत हमार खराब गया है। अरे नीयत खराब का मतलब भी है, वो टाड़ में है, करो टाड़े है का बे? ना है बे। इस तो होली आ गया, खोपड़ी खराब गया यार, जौनी में निकरा डेरे लागत रहत, इस ना के फगुआ आई दे। अरे तू एक लमहर पिचकारी लेता हरा यार। तो न जात ही जौन अटे, गाँव जौन कुछ देखे रहा। अब लौटब 2-3 दिन बाद। चला ठीक है, जाई तोरे भाईवन से मिले आई। अरे नहीं, जा, जा मिल जा, जा। सारन दुई बल्टा रंग घोरे यहाँ भेज देंगे। अरे जा, मारा सारन का। का निकाल लिहाड़ा सिहाड़ा उठाए लायन तोरे बबुआ। का करता है यार, घर अंडा देता तू। अरे भाई, जितना देर से हियाँ हम खड़ा ही ना, उतनी देर अगर चाहिए ना पैदल जाए के दे देवे, कार्ड छप गया होता अबे तक। तोरे लगे 2 घंटा हो गया फोन करे, पता ना कौने काम में बिजी है। अच्छा आवा। ए लौंडे, तो हियाँ का करता है? कौन ना है बाबू, जौन कह के आया जाता है, वही कार्ड छपवावे। कार्ड छपवावे? हाँ। कार्ड छपवावे जाता है, महू जानते हैं। और तू हमका पैसा दे दे। पैसा दे दी? हाँ। का होए पैसवा? अम्मा, तोहरे बेटवा जवनिया है, पहिल होली आटे। हाँ। उ त्योहार हुआँ करिहैं होली। एक बात बताई, वो ढेर केहू ना बना, होली फोली ना खेले जाए, रहे घरे, बताइ देत ही। हम कल सीधे पैसा दे दूंगा, खर्चा बर्चा जरूरत पड़े। कवन उनका जरूरत पड़े? अरे रंग खरीदिहैं, अबीर खरीदिहैं, ई सब लागे ना। अरे तो बाबू, जौन पेंशनिया रखे हैं, उनसे निकलवा के दे दे 2-4 हजार रुपया, और ज्यादा जिन दे, हमका खाबो, वो मतलब खाद दान करे के है। पेंशनिया से? हाँ। अरे बेटवा, ओकर गहना गुरिया बनवा दी सब हम। का बताई बुढ़ऊ, का दिमाग सही सही खिसक गा है। बतावा, अपने मेहरारू का मतलब अम्मा के ताई गहना बनवाए दे और हमरे मेहरारू के ताई कोनो ख्याल ही ना है तोहका सबका। अरे तो बेटवा बाद में बन जाए, तू हमका पैसा दे, जाई भागी जल्दी, उनका दे, मतलब तैयार यहाँ होए। कहो, तैयारी पा तू सब? और का? तू जाता का? आई लिया जाब ना साइकिल से। ए भगवान, जौन दुइ ठे चंठोए बाटे, उन्हों के लिया जाए, हमरे भरोसे ना छोड़ के जाए। ओन्हन के देखे रहा, घरे ना हमारा बे कंटा बता देता ही। अरे हम खुदे जाता ही यार, कतौ। अरे तो का चला जाता, पूरी रतिया काट छपौबे? अब भैया आ जाबे 2 घंटा में। हमरे लगे पैसा कौड़ी ना है ना, हम देब ना, बता देते ही, जा जैसी मन कहा ले ले। जा ससुर नादी, तो है इतना आसरा की न मुला तू धोखा देता ना। धोखा तो तू हमका दे है, हमार कवन धोखा हम धोखा दे ही? तो हमार गटई काट ले है, जानता बाप ना तू है। ना ससुर के नाती। हाँ, खर कहे मरचा लगबे करत तोहरे। तना कानी कौन सारन चनवे सब उखाड़ डारता, दिमाग बौराई गया है। सारों मिल जावा ठिकाए ना, एका बता देता ही हम। होश में रहा। कहा थे बेटवा सत्तम? हाँ, कहा। एक जरूरी काम से चले तोहे लगा बेटवा। कौन कमवा है? हमें दुल्हन जवैया हा, मतलब कहा थे जो अटे, हाँ। पहिल होली नैहरे में करे के चाही। हाँ, तो जाता ना, का हम रोके यही का? अरे यार भैया, तू तो पट्टे जवाब देता। अरे हमका बतावा देबे कुछ बतिया। कौन बतिया है, बतावा? बतिया यह है कि हमका 200-400 रुपया खर्चा दे देते, दुल्हन के देब अपने। कहो, मतलब हम कमाते तोहन सब भी ना? अरे यार, का मांगे बहुत नहीं मिलत का? नाही, मांगे पैसा ना, मांगे मौत मिल सकत बस। अरे यार, मौत हो तो निहारा भाई, हम कहते दे दे हो तो। देखा काका, हम पैसा दे न पाऊ, बता देत ही। हाँ यार भैया, एक पौआ अबीर लई है, दो चार 10 पुड़िया रंग लई है बस। हाँ, तो अपने बेटवा से मांगा ओका, समझे कि नाहीं? न देबे? नया नया बियाह कइके लाया है, ओका तोहार काम आटे, आपे झेलब खर्चा, समझे? बेटवा भाई, हमरे पास ना कौनो कुब्बत लगा के दे देता 200-400 रुपया, हम तोहार वापस कर देबे। काका? हाँ। हम तो का, हम तोहरे गोड़े गिर जाए, लेकिन हम पैसा ना दे पाऊ, बता देते ही साफ साफ। चला रहा जा बेटवा। हाँ। जा, जब ना देबे का बताइए। हाँ। हाँ, यहाँ बियाह कई का होत है, इनके मेहरारू खर्चा हम उठाई। का हो काका? अरे हियाँ आवा यार। आ गया भैया। का हो काका? हाँ बेटवा। का हाल है? बैठबे यार राजू। अरे बैठे भैया, हाल चाल का बा भैया, सब ठीक है बेटवा। ई बतावा। हाँ। काकी भले है? काकी भले तो है, मुला एक मसबिरा हमरे दिल में टहरता है। देखा काका, हाँ। अब दूसर लावे जिन सोचे। अरे उ चीज ना कहत है। हाँ, नहीं सढ़ुआइन पढ़ुआइन हो, ओका उठाई लावा यार। अरे धीरे में बोला कहत है तनी के। का बा बताओ। हमार कहे के मतलब, हाँ। हमरे दुल्हन तैयार हो गए हैं। तैयार हो गया, मतलब दूसर लावे बिना तैयार हो गई यार। नहीं यार, बतिया यार, तुम्हारा ना कंफ्यूज कर देता, हमार बतिया ना सुने के राजी यार तू। नहीं सुनावा, वैसे तू कहते ही है। कपड़ा उपड़ा पहरे एकदम फिट है, हम एकदम सेट है। अरे तो का यार, अब तू हुआं जाता है कोर्ट मैरिज करावे का? वो चीज ना है। तो? कपड़ा ओढ़ना हमहू पहरे, हमरे दुल्हनू पहरे, यहाँ तैयार है, ससुरारी जाते ही हम। और रही बात कहो, का? सब कहा थे कि नई होली, हाँ। नई होली मतलब नैहरे में करे के चाही। हाँ, नैहरे में तो करे के चाही। तो बेटवा खर्चा बर्चा रहन नाही, हाँ। उहे आज तोहरी तलाश में चले हैं। 400-600 रुपया, 200-400-500 हो तो दे देते। अच्छा। रंग अबीर, ऐसी पायल लेवैया है। हाँ, 400-600 में कौन पायल मिले यार? अरे वैसे गिलंटे पिलंटे के एक आधी पहिरा देबे। अच्छा, ई बताओ काका। हाँ, बताओ। मान ले मेहरारू तोहरे मतलब काकी का हाँ। पहिल होली नैहरे में करे के चाही। हाँ, और का? तू का हुआं जात है कटहर से लटका यार, तोहार तो हुआं ससुरारी है। अरे तो अगुआ पिछुआ महू टहरत रहा, घूमा टहरत रहा। अच्छा, अच्छा, समझा था, सरहज वरहज होइहैं, हैं? का जानता है? नहीं भाई, बात सही है। अबे बेटो, बहुत ज्यादा बुढ़ान ना है ना, खास हम खास। नहीं, अबे तो तू अगर पाई जा ना, 2-4-10 कुंतल लकड़ी चीर डावा यार। अरे फिर? हाँ, वह तो शरीरिया तो एकदम फटाफट चाहिए चीरी था, अबे हम। लेकिन एक बात यह है। का? जवन तोहार दुइनो बेटौनई हैं। बहुत बढ़िया है। बढ़िया ना है। हाँ। जैसे भट्ठा काम करे वाले देखा। चुप रहता यार। एक नंबर हमार बेटा दुइनो यहाँ। अरे भाई, ये दूसर लाए है, दुइनो तीनों करबई करबा। एक ही बेटवा प्रेमवा है, ओका कौनो पूछे ताछ नहीं बा। सब पूछा जात बेटवा, सब का उन्हों पूछा जात, मुला वो अपने बरत हा, सोचत हा कब बियाह कैली। हाँ, तो अब और का, बाप दू दू बियाह करे बेटवा के, कौन हो ई साला, कौन दिन देखे पड़ गया है ओका। बेटवा बियाह जल्दी कर दी तो उनका, हम सोचत है दो चार लड़के हो जाते न हमरे। ओ भाई। ये बिना जांगर रहना है जब बाप खेती में कोना तर गोड़ई खाती। अच्छा, हाँ, मतलब दुई ठी, हाँ, मान ला दुई ठी और होई, ये चार ठी, एक एक कोन पकड़ाई दे, बस गोड़ उठे। गोड़ उठे। अरे। ओकरे बाद हम सोचत ही छठी को कहे बिना कि ये जोन दू लड़कवा है, हाँ। एक ठो चीनी लाए, चाय पत्ती लाए, बीड़ी उड़ी लाए, हाँ। आ एकवा राशन पानी ढोवा करे। अरे, तू बहुत दिमागी बुढ़वा हा। लेकिन हर काम खातिर एक एक बेटवा चाहिए हम। चला ठीक है काका, फिर आप जा सकत हैं। पैसवा दे दे बेटवा। पैसवा नाई बा काका, इतनी देर बैठाए रहे, हम कहे तनी मजा ले ली, देखी का हाल चाल है काकी के हमरे। अरे तू तो ऐसा फुसला फुसला बतलाता, हम जानी देवैया है। अच्छा बेटवा तो। रुका, देखी 2-4-10 रुपया हो दई दे। बेटवा अब हो से बोले, 2-4-10 रुपया में का होए? अरे यार, देखा, 5 रुपये का बिल ले लिए, 5 रुपये का रंग ले लिए हैं, ये तनी तनी टीक नहीं हो क्या? अरे जा, रखे रहा बेटवा तू अपन। बुढ़ाई ना छठिया यहाँ है ना, बतावा ले। कहो, तू कहाँ जाता है जमाए उमाए? होली खेले ना जाबा का? कहाँ होली खेले हम जाबे? ससुरा रहिए ना, ना जाई सड़ुआइनी के साथे होली खेली। अरे अपने मामा खिया। कवन मामा बतावत हा? जौन नैको भा है, रिश्तेदरिया। हम कतौ ना जाते, बोली ना बोला ढेर के। तोहरे बाबू जाता है ना? बाबू जाता? हाँ। कैसे तोहका पता है बे? आ रहे न हमरे लगे पैसा मांगे। एका बुढ़वा का आदत एका इतनी गंदी है ना, हम मना कइ दे यार, तोसी पैसा मांगे चला है। यार, हमका का कहती न, लागत है उनका नीयत खराब ही है। क्या नीयत खराब? मतलब यार, पैसा तोसी मांगे के चाहिए यार, हमसे मांगत हा। और फिर बतावा, तोहरे अम्मा खर्चा हम उठाऊंगे? एक बात बता, ढंग से बोला, बता दे, तो हमरे लगे का रहन मांगे, हम देबे ना आवे जान के। बतावा, जौन पेंशन आ रही सब, बतावा, माई गहना बनवा दे। अच्छा। हाँ, तो ही खिसिया के मारा हम जो ना दे पैसा। अब तू बतावा यार, हमरे मेहरारू कहाँ शरमाई है, जब सब पैसा उन्हीं के पीछे खर्च दे। बात सही कहा था दोस्त। तो बाप तोहार है यार भाई, अब ओका हम हमन बीच में का बोली? नाहीं, नाहीं, तोका सबका पंचायत करे बिना बोलाए रहे, तू सब उन्हीं कइती पलट गया, पेट धोए है, तू सब खाए गिरा है। पेट धोए के बात ना आया यार, आगे तोहरो भविष्य है जाने। कवन हमार भविष्य है? अब बियाह हुआ न करबे? बियाह हुआ, अब भाई देखे परसों एक जने अगुआ आवत रहे ने। हाँ। पता लाग बाप दूसर बियाह कैले है, लौट गया रास्ते से। अब ऐसी गिरे दिन का आवा है। मतलब दिक्कत होए तोहरे बियाह में? बहुत दिक्कत होत है यार। हमहू सोचत है, ई नौबत ना आ जाए, हमहू भगा के कैली कतो का। उहे सही रहे, उहे कहा जाते रहे हम। पर सोचत है बे, दहेजो न मिले एको। अरे यार, कमावे तो बहुत ले सकत है, समझे? पर जांगर ना है ना बे। निठल्ले यार, भगा। इनका सारन का का होइ गया है? बोल दे तो भाग लेते हैं, जैसे मरचा लागत रहा है।